का बा हो? हाँ यार, तेज से। बहुत बड़ा यार हादसा हो गया। कौन हादसा हो गया? अरे यार, बच गया नहीं यार, दू ठो मेहरारू यार मार डाला साँड़ यार। साँड़? हाँ, हाँ, सड़वा हुए जो करीबा देखे हम मोट के हाथ हाँ, जो देखी घूमत रहा, जो हाँ यार, हुआँ पड़ाइन के बच गया नहीं, पड़ाइन के बेटिवा और पतोहिया के मार डाला। उ सड़वा? हाँ, बस हमरे घर में घुटी घुटी ना, हाँ। पक्का है गिरा दे। उहे सड़वा हो? उहे मोटकुआ जौन जात है। करिया करिया। करिया करिया बहुत मोट की बा। कहाँ बा ओके घर सारे के? यार घर का बताई यार, ओके ठिकाना ना है ना कतो। हाँ। जहाँ पावत वही ठाँ बस जुट जात है, और जे जात खेदे ना, बस खदेड़ लेत सबका। मनई का? मनई मनसेधू मेहरारू जे मिले, लड़का बच्चा सब। कुकुरे उकुरे के ना खदेर? कुकुरे तो ना खदेर पाए। कुकुरे के देहात है क्या मतलब? हाँ यार, एकर कौनो इलाज करा। बहुत आतंक मचाए दे बहुत आतंक यार, बच, हम चार पाँच जने के देख ली कि बच गए। हैं? नहीं जान ले, अगर पाई गया तो मार डाले पक्का है, साथ में नहीं गया, अगर गिरा पाई गया तो। ओ सड़वा सरवा, सड़वा यार का? सड़वा बतावत है। का उपाय कौनो है एकर नजर में? हाँ। तो बैठा जाए, शाम कहीं गाँव वालन की मीटिंग बुलावा। हाँ, मीटिंग बुलावा। शाम के जय घर हैं हियाँ गढ़ी पर, सबका बुलावा कि आखिर ए साँड़े से उपाय कुछ उपाय, हाँ। करा जाए कि न करा जाए। ए बिना के एक मनई पीड़ित ना है। एक मनई तो ओकर कुछ ना कर पीड़ित तो भाई, कुछ मोहल्ला में अगर हुआ है अनर्गल, तो केहू का भी नुकसान कर सकता है। हमरे हिसाब से मनई कुछ न कर पाइए ओकर। ओका या तो वन विभाग वाले या वस्त विभाग केहू अगर लइ जाए चाहे तो हियाँ से हटा दे ओका। लेकिन जब शिकायत एक मनई करबे तो केहू ना सुने। सब केहू चला जाए ना। करबे ना, तबे कौनो काम हो, समझत हा? अब सोचा कि हमहिन तुहिन तन के कर ली ना, तो मनई ओका ध्यान ना दे भाई, 10-15 मनई, 20 मनई समस्या है। हाँ। सब केहू इकट्ठा हुआ कि भाई जौन अटे एक उपाय करा, नहीं तो हम सब केहू चोटिल हो जाए, का कर? भाई, केहू भी हो सकत का हम इनका? भाई, गाँव में केहू भी हो सकत ना, ओको ई बहुत बड़ी समस्या है। बहुत बड़ी जैसे समस्या अबे है। कलिया या परवा एक ही एक्सीडेंट हो रहा है। हाँ, सुने हैं यार, ऐसे ही जात रहा है। हाँ, तो वो जौन है, हाँ, एक एक्सीडेंट हो रहा, गड़िया उड़िया टूट गया रही। टूट गया यार, हाँ। का करे? वो तो शुक्र मनावा, हावी ना भा ओकरे ऊपर, नहीं तो हावी हो गया तो मार डाला। हम तो एक चीज जानी चाहित है सरकार से, समझत हा? सरकार से ही चाहित है कि एक बार जौन छुट्टा जानवर बाटे, जितना है, सब पकड़ लीन जाए। सरकार सबका व्यवस्था कैसो करे, एक बार सब पकड़वाए। में, कपूरपुर में हम देखे हैं, कुछ जने बतावत रहे हैं कि गाड़ी से भर के भर जाता वहाँ, लेकिन हियाँ यार कौनो इंक्वायरी नहीं ना। इंक्वायरी की बात नहीं ना, हम ई चाहे थे कि सब एक बार पकड़ लीन जाए जानवर, ओकरे बाद फिर सरकार चाहे कौनो नियम कानून लगाई दे कि फिर जे नया जानवर छोड़े, ओकरे 5000 जुर्माना। 5000 जुर्माना हो। समझत है? जे नया जानवर छोड़े, 5000 का जुर्माना हो। तब कहूँ निजात मिले, नहीं सरकार पकड़वावत रहे, फिर छोड़त रह गया। अरे, हमार काहे के मतलब है, अब खेतवे चरत रहे यार, कल का मनई मारे लगी है, का करबे यार? बिल्कुल, बिल्कुल। एक कुछ व्यवस्था की जाए। व्यवस्था ना की जाए तो यार, लड़के बच्चा सब घरे में ना घुस रही है, तो कौनी मुहां के करे ओका? अरे यार, यही मुर्गा है। हाँ। अब आज फिर हावी हो जाए यही एरिया का तो। अब ऐसा है, घरे देखे रहा, दुआरे कुर्सी लगाए बैठा लाके लेके। वही यार, का करी यार? और काम धंधा सब छोड़ा। काम धंधा छोड़ के तो कहाँ खाए के मिले यार? फिर मान लिया गदेला के ऊपर हमला कर दिया तो का अब का करी यार, कौनो व्यवस्था ना है यार। अब भाई कुल कह दिया यार, ओका तो सब वाला है, मान लो दो चार 10 जने खेद के ओका मारिन डालो, गोड़ हाथ टूट गया, ओका और चले जीव बंगाल हो गया। बात तो सही कहा था, चला, काहे के भाई ओका मरबे करे, ओका नाही मारा ओरा करियावा जिन। कौनो व्यवस्था हो ओका। जब तक व्यवस्था ना हो तो उनका नंदी महाराज के कह दिया कि गाँव वाले अब तोसी डेरात हैं। तो ऐसा कुछ करा, गाँव वाले ना डेराएं। समझत हैं, एक स्थान लै लिया, वहीं बैठा रहा और हम सब देखा तो हम चार रोटी खावे, एक रोटी तो भूख लाग रही है। लेकिन अगर नंदी महाराज हुआ तो एक जगह अस्थाई होइ गया। अस्थाई हुआ। हाँ? जहाँ पड़ा रहबे, एक दो दिन मनई देखे नहीं तो का खुदे कहे कि अब नुकसान ना कर हुआ। हाँ। जौन अटे लाई के रोटी वोटी खाए के दे आए का। हाँ। ना? तो देखा कजान नंदी महाराज तोहार बात सुने और नहीं तो लखा भैया हरे नमस्कार, योगी तक ही मैसेज पहुँचावा, वीडियो शेयर करके। नमस्कार।